का भाई? अरे, हमरे माले फंसा ले, हम गए हैं बराती। अरे यार, मैं फंस गए तो हम का करी? हमार कौन गलती है? हम आपन बढ़िया गए रहे, जमाए के सेंट वेंट मार के फंस गए, फंस गए, पटाए ले ना, और का करी? नहीं, कल तू फंसा ले, हाँ। अरे यार, तो का भा, जैसे तहार माल वैसे हमरो माल। तोरे माल का हम फंसा ली, कैसे लागे तोका? अरे बहुत बुरा लागे, तोका ठोक दिया। और तू अबहिन बालक है, ई सब ना करा यार, पढ़ा लिखा उमर यहाँ बे, तू लौंडियाबाजी करबा ना, नहीं बहुत मारा जाबा है। का पोत है, दाग देबा का? या पोत ना, तोप बोले सीख ले, जा पढ़ा पहले इंग्लिश। अरे पोत और पढ़ाई लिखाई के भाड़ में, पहले के बतावा। नहीं का उखाड़ लेबा यार, तू जा यार, बालक है। हमका कॉलर पर हाथ ना लगा यार, पहली बात यार, तहार कॉलर पर हाथ लगाओ, मतलब है या तो मारा या तो मार खा। ठीक है ना? यार, तोका का बताई यार, छोट भरे कहा जात, तोसे यार लड़े बेकार है। अब एक फालतू में कहीं यार, आपसे में लड़ गया। रुका रहा, तो आप 5 मिनट नहीं खड़ा रहा, रुका रहा, तो आप बताइए। जा, जेका बुलाओ, को बुला। हेलो, हाँ भाई, हाँ, जल्दी आओ। भाई, रुका रहा, 5 मिनट रुका भाई। आवे तो देख ली कि केका कितनी बड़ी औकात है। आवे तो बस। रुका रहा। हल्के में ना ले आ, बहुत पावर पहुआ। हाँ, देखिए। हाँ भाई, हाँ भाई, क्या हुआ? हाँ भाई, क्या मारा है? चला, पार्टी दिया। मरवाया है, लाए, बुलाई के। चला, पार्टी दिया। का के पार्टी यार? पार्टी दिया। अरे, ज्यादा बोलबा तो तू ही मारा जाबा। बहुत तू मारबा। बोला ना दादा। तीनों जने मिलके। मतलब कि दोस्त है, गद्दारी करबा हमरे साथ। पार्टी दे, का करे, कहाँ? अब मारे कहाँ इनका? हाँ। अरे, वो पैसा नहीं है। काहे पैसा? हाँ, तो काहे बोले? हमरे को बुलाया काहे है? एक मारे के रहा यार। अरे मारे के रहा तो पैसवा दे। यार, हमारे पास पैसा ना है, का करबा? हमका मारबा का? हाँ, मारबा। कैसे मारबा? अब बताई। अब बताई। अब तू तीनों जगह बहुत मारा। अबे मारे जा। अबे तू मार।